समय कालू हमार देखा, समय कालू इतना निक निक भा बाटे लागत बा अबकी। ऐसा पतोहिया खूब बढ़िया बढ़िया आलू भा बा। हे अम्मा, एक पानी और भर दिया जाए, आलू ये एत्ते एत्ते परे। अरे तू कुकुरी हऊ, खोदई खाए टाइम I माई पानी भरवावत हऊ, जब भरई रहा तब नाई देखानु एक्कौ दाँय खेते में, वही बिलान रहत रहू घरे घरे। हे अम्मा, पलकिए बहुत निक बा, सब पैके बने हैं। अरे तौरे, खोद ले, खोद ले, देख, ये बड़का बड़का कुल जौन बाटे ने, खोद ले। आज सारे साग भात बने, तनी खाई जाए, बड़ा दिन हे हो गया। अम्मा, कहत है ने? हाँ। कहत है कि सब पैसा लग जाए, कितना निक बा। अरे, बहुत निक बाटे। हाँ। चनक दाल बा है और एक कनाई खूब निक बने। निक बनाऊ। हाँ। हो, हो, देखो अम्मा, हो, देखो, कवन राड़ में खाई बिटिया, या कवन ये लोटे बाई कवन। करे हे पतोहिया। का? हाँ? के समय हमारा लुई कचरान बरे? हे, देखो, पता नहीं कौन राड़ में खाई बिटिया, ये लोटे बा है। अरे, कौन भतरा काटी एमन चली आए रे, ओकर पूत भतार मरई और हो जाए, ओकर घर दुआर ओकर हे, देखा, बेटवा खाने भतार। हुआ, खाने हुआ ही में। कौन पंचायत तोहार लोग के चलत, का माई? अरे, तू नुआ देख कैसे आलू ये मेरी ये कुल खोदान बरे, कौन लोटा बे, मैंने कौन खोद के उठाए ले ये? अरे, कनक मौते खिलौना पड़ई। ए, चुप। तोने पागल तो नाई है का? इतना जानवर, सुअर, साहेब फैला बाटेन, उन्ने खोदे हैं कि तो तहूँ बुढ़ाए गए ने, तोर शंका दूर न जाए। दूसरन के ऊपर शंकावे के खोद ले गए ने। तोरे समझ में ना आवत है, देख पहले तो तहूँ पढ़े लिखे से कम से कम तय समझा सकत ही। करे हे, नदिये गाड़े, ते देखत ना आई है रे, समय हमारा लुइये नास होई के बाटे, कौन भतरा काटी उठाई ले खोद खोद। ओकरे बहुते किलो में पड़ई। अपने बेटवा भतारे करे जब ना लिहे सा। ना ले। अरे बतावा। हे पागली तो और करे, तै तो माई से ज्यादा पगलान है, चाव, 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 चाव। अरे सेंस ना बाटे कि मतलब बंसुअरा साही खोदे हैं, इतना दिमाग ना आवे, माई ना जाना, तै का चिल्ला अच्छा ही बंसुअरा चुप खोदे। भाई रहा। अच्छा, ए राण, तू चुप रहू। बेटवा सामने जब ना तब गदर गदर बाजत हऊ। उ तोर मनसेधू है कि तई ओकर मनसेधू है रे? हाँ? के समझाए बता, पागल है रे माई। करे तोन्ने के हम बतावत है कि देख, अच्छा समझ में ना आवत है। अगर केहू ले जाती अलुइये छुट्टी रहत। हाँ, हैं? बेटवा सही दिमाग ना है। इतना कम से कम दिमाग दूसरे के ऊपर मतलब हुआ लगाए दे। आए, आए, हे हमार नुकसान होता तो हमार दिमाग गरम हो गया था। अरे माई, आज के नुकसान रखा तू न तब नुकसान होता है। और कभौ ना कुछ बचाइन, अपने करेजम ना लिहिन, ढोए ढोए नइहरे भेजवा देत हूँ। अइ हे, हाँ? बेटवा, हे देखा, खिचड़ी नेचकान बाटे। आए बेटियन खिए देखा, खिचड़ी ले जाए के बाटे। अलू ये चार पाती खोद ले, जाने? अब देख, सैगर परिवार है, उन्हन ओकरे खिए लिहे जाता नहीं। अब जानता, ऊख भा बाटे, उखिए कटाए के, देखो अलुए पेर ले, अब भेली सेली बांध उठाए, पहुँचाए उठाए उन्हन खिए खिचड़ी, जाना, गट्टा, चूरा, रेवरा कुल ले लिहे, कौनो कमी किहे जिन बिटियन के हमरे। नाही, अरे, हाँ। माई, कौनो कमी करब? हम देखा? अपने बहिनिन बिना हम आपन जान परान लुटाए देई, कौन दिक्कत बाटे? खिचड़ी अब जाना? ऐसन लेके जाबे कि जाना? चला बिहान, बिहान ओह काटे के बाटे और कम से कम चार बोरा आलू खोदाए। हाँ, खोदला, खोदला बेटवा, और पहुँचा दे खिचड़ी जौन, और जानता है, हमार बेटियन जौन दुख ना होय। नाही, कब हम दुख साड़ी ओड़ी दे दी रे। हाँ, मूड़ी जिन हिलाऊ, राड़ाऊ। बड़का एक बेटी की मूड़ी हिलावत है। बिहान वो काटे के बा। ठीक बा? वो काट ला। कई कराह कटे? कराह कटे? कराह कटे माई? बोझ कटत हूँ। अरे जान ले, लेड़ुआ बान्हे खोए, तिलवा बान्हे खोए, ढूंढाऊ भी बन्हाए, ढूढ़े बन्हाए, कुल मतलब कम से कम चार पाँच कराहे के ऊख त कटबे करे। आ, हियाँ आवा। अब, आँ? हियाँ आवा जा। होई गई बुखिया ना? आई आव देख तनी तो। करे माई? का रे? होई त गा बा उखिए। त बिहान देख, कुछ लोग के कह दे गेड़ा ओड़ा आके छोल छाल लइहे कोयर फायर डाले के। अकेले केतना काट जाए हमने। अरे अकेला ना है बाटिन ने। अरे ई केतना करे, खाना पीना बनाए कि काटे, अरिया बगलिया कह दे, गेड़ा काम रहत कोयरे का, हाँ? अच्छा, चुप रहो रे। नहीं, हम इंजन भाई है, इंजन भाई है, हम मशीन फैक्ट्री बा कि हम कुल कहीं नहीं। हम नहीं देखाते तो कसर खासर दूबर। ऐ कौन भाषा? तोहर काम काज है करबू ने? हाँ? के समझावे? हाँ? ए देख माए रे, का जनबी ने? एकर हम राखी के देखे रहे, जब हमार बहिन आइन है, हाँ। ये काम नाई करे सी औरत, बहुत गंदी औरत बा, पूरा काम उन्हें के ऊपर ढेल दे। अब खिचड़ी वाली बात होत है, ई सुने बना चरकराहे कूख जाए, गुड़ बने, आलू के सुन लेहे बना, उहे कुल एकरे दिमाग में चलत। हमार का जात बा है, ले जा, 10 बोरा आलू ले जा, 10 कराह ऊख ले जा, ले जा बहिनी के दे आवा। एक चीज और कम पड़त बा है, जा एक बोरा में चार आटा पैरा दे जा, उनके कोयरे कमी बा है, उहो दे देखा माई, ढेर गदर गदर जिन बाजा, बता देत है, ढेर बोलबू तो जबरी पकड़ खींच लेब तहार। हमरे बेटिन के एक शब्द बोलू तो, हाँ? जिंदगी भर हमार बेटिन पीस पोस खियाइन हम माई। आज खिचड़ी आई बा, पहुँचावे बा, तो तहार था के जीव जात बाटे। हाँ, हम ना यही कि हम जिन कही, इहे सबसे गंदी औरत बा। माई एकर कह के। ताक ना जाते। सुबह सुत उठाओ बनाई ना, चार बोझ काटू। बता देत हई, एक टाइम खौलावा, एक अरे, करवा। आवत है नैहरवा से इनके केतना खोला थू बोरवा। हाँ। देखतू ना है केतना आवत है। ए, इनकर भाई बाप मर जाए और हो जाए, केतना लेके आवत है निमहरू, केतना लेके आवत है रे तोर भाई बाप। हाँ, फर्क को लीजिए पर आए। कब आवत है ना दिग्याड़ा। माई हम रे का के। लखत है? लखा ना तो करू, चौक देबी एक हियाँ भाई घुसेर देब नुकुरवा में। जब कुछ करे चाहे ना, एकर पहिले जब हम अपने बहिनिन कुछ करे चाहत, तब ई हरामी जवन हो, कुछ न कुछ ऑब्जेक्शन जरूर डाले। कहो, कहो, बतावा, समय हमार है कुल, हमार भतार मर गया, कभौ मना ना किया बेटिन की खिचड़ी जिन लग गया, और तू माई, तू हऊ औते मान में आग मुते बाटू, आग मुते है। ए, देखा है, हाँ। बूढ़ ना है। ए, देखा, जब तक जियत है, तब तक हमरा चले, तहार ना चले, बताइ देत बाटी। हमारा अरे, बतिया तब सुन। ना रहबी, तब हम वैसे ले जाब। हाँ। एकरे कहे ना करब हम। अब बताइ देत है, अगर मेरे बेटी को कुछ कम बा ना। अरे, रोज दिन, चल। अति गाड़ू तोर चबड़ू तोर ले। या, बुलल, बुलल चुआई दे ना, मेरे को बहुत हो नहीं, नहीं, वैसे चाहे बतिये करत है, खिचड़ी के बात भाई, तो कहत है, हम कुछ करबे न करब, और तो कब हम ऐसा नहीं कही। ए दमाद काटा हुआ आई बेटी ने हमार और कराई है, हाँ? हमार बेटी ये बिगड़ा हुआ आई है ना, मेरे बेटी ये अरे घर दुआ। बिटिया बहिनी के देहे लेहे से और बढ़त है, पागल माई रे। हाँ, और बढ़त है। एक काम करा, ले जा, जितना खेतवा दुअरवा बा, बिटिया के नउवा से लिख दे, वो खिचड़िया में। ले दे आवा। कहो, नदी इनकर, गाड़ू। इनकर माई करेजा फाट आई ले, हमारे बेटी के खिचड़ी पहुँचावे बे। ये देख, 15-15 किलो गुड़ जाए चाहिए उन्हन घरे। हाँ, चल, चार ठीक मिली है, चारों खइए, बता देत बाटी। ओतने जाए, नहीं, ओतने। कुल कटवाए भेजवाए दे। हाँ, भेजवा देब रे। हाँ। कुल कटवाए भेजवा देब, माई जुबा, कटवाए देब, का कर अरे, मार्जिन कर, हाँ? ले जाबे, हम अपने स्तर से ले जाबे। तै जिन तू माई भैया। करे, तनके कौनो कमी बा, तोरे लड़कन कौनो कमी बाटे खाए पीए के। खाए पिए से मतलब रख, बहुत ज्यादा जिन गिन। हम पेड़ के बेचब अब की, हम निकुरो में बनवा, काने में बनवाई। अरे, अरे बहन बनवाई तो जौन हमारे धरे हऊ। हाँ? हाँ? ई जान बूझ के पहिने त नाई धरे, जौने समाज देखे कि हाँ एकरे बा नाई। बा नाई, माई, छछन ना, छछन करे हैं माई, छछन के हैं हो। जा, जा, घरे खाना पीना बनाओ, आवत है हम माई, एकरे बाद सबेरे, सबेरे काटे के बाटे। ये देख, अब यहाँ बढ़िया से रोड़ी बनवे के बाद ढोंढा, तिलवा, तिलई कुल जाए। हाँ, लखन के, तोरे काहे कुछ ना होए। कुल मनई के ना काट ले। अब बता दियत बाटी, राँड़ ही लागे सुन ला, बेटा की बिटिया हो। तू बेटा की बिटिया हो। तू बेटा की बिटिया हो। देख ले, देख ले। हाँ, का वो तो बोलाई दे ना माई के, माई है, बोलाई दे, चल। माई है जो ना तौन बोलाई। नहीं, तू हमार माई भाई बाटू। नहीं, तू हमार माई भाई बाटू हो। तू हमार माई भाई हो। बेटा की बिटिया, मैं बाटू। तू हमार बाटू है। आई बाटू। आई बाटू है। अरे, तुमने हमार नमवो खराब कइन हवे, इतना भद्दी भद्दी गाली तुन्हन देत हा आपस में, लोग का कहिए? चल, माई, तहीं शांत रहो। अहे देख, कुल उखिए कैसे गिरी रे? हाँ? उखिए कैसे गिरी कुल? और पगला थी, गिरी बत कट के पेराए, गिरी बत कट के पेराए। चलो। ई खिचड़ी का जगह ना आई गई ब्याह। हाँ, हाँ, चल। हाँ, ले जे कुल बहिनी के पहुँचाई आवा, कुल बहिनी के अपने। हाँ, तोहे खाए कम पड़ा बाटे। आवा। हम ते बहुत गंदी औरत है, कमीनी कहीं। हद्दी करी, एकदम चुप मार के जैसे कहते वैसे किया। हाँ। करे हे नदी में, हे। कुल मई, मुई, मई कहवा होए, हमार कहा ना होए कुछ। अरे होए, चल, हम बहकाव जिन, चल, भाग। चल। ओ, देखा ला, कहो हमरे मन से जो हम सिखात बा। हाँ? रुक रे माई। कहो मई कुल है रे। ओकरे रंगवा के लगा का खड़ा है? भाई राड़ होई के? देखाई बिटिया का। एक ढोका गुड़ न जाए देब हम इनका, एक आलू न जाए देब। तोरे पैसा होई जाए के बाजारे में से खरीद लेके जाए के दे न दे गाड़ू, घरे से एको सामान न देब। आवा, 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 हम दे तोका।